साले मेड़कटा। ए, मेड़कटा कहे दिन बता दे। ए, आत्मा साले अपना मेड़कटा। फटका काट गया तो। ए, काहे का झगड़ा करत है? एक बात सुना। ले जा मेड़ के लगे, वो मेड़ के लगे जा। हियाँ नपत जिन देखा, जाए घरे बर्तन माजा, समझती है कि नाहीं? बर्तन माजे के ड्यूटी तो है, ठीक बा? ये काहे बतावत है? खूब प्रधान बर्तन धोवत है। अरे कबो कभार जैसे मेहररुआ मेहंदी उहंदी लगाए रहा तो धोए पर जात लेखपाल साहेब। अच्छा। हाँ भाई, अरे हम तुरंत आवत ही यार। अरे यार भाई, तोहरे घर एक समस्या, हमरे घर एक समस्या यार। तू टेंशन ना ला, हम आवत ही। ए प्रीति, प्रीति, फोन काटा तू। अरे कहाँ मर गई, इनका सुनात नहीं बाटे। का हुआ चिल्लात बाटे, हाँ? हमार जौन पीला वाला कुर्ता है ना, ओका प्रेस कई के लइके आवा, और हमका कतो जाए के है इमरजेंसी में। तो इतनी जल्दी में कहाँ जात बाटे? अरे हम कहत ही, हमार जौन दोस्त रहन, उनके पिताजी के ना लीवर में पथरी निकल आया है। जब दिन के दिन दारू पिए तो पथरी पथरे निकलबे करे का, ओमन हीरा मोती निकले का? अब देखा, इस तरह ना बोला, अगले के तबीयत खराब है, वो अस्पताल में भर्ती है, तो का मजाक लाग बाटे। हमका अस्पताल जाए का, जल्दी लेके आवा प्रेस कई के। हाँ, तो हॉस्पिटल जाबा, ऐसे चला जा, ठीक बा? कौन ससुरारी ना जात बा कि मेंटेनेंस बन के जा। ए, तोहार दिमाग खराब है, हम ले लेता ही, समझती है कि ना है? जाते ना लेते ना। हेलो, हाँ भाई, हम सब अड्डा पहुँच गया ही। पानी पिला सब चखना लगी भाई। आवत कि तू एक ठे बोतल लेता है बस। हाँ, मेहरारू तो मानिन गया हमें पार्टी बिना। हाँ भाई, बहुत ज्यादा मान गए। जात बाटेन पार्टी करे, हमसे कहत बाटेन हॉस्पिटल जाते, हाँ? अरे, तो हम कहत है अस्पताल जाए के रहन, पता नहीं के या तोरे लगे फोन कर दे रहन है। तो हमका पागल समझते? ही आवा, सुना पहले तो। काल जानता है बे? का? निरहू काका के तेरहिया में 20 पूड़ी हम खाए। 20 पूड़ी उहे तू? हम मानी ना सके, तू 20 पूड़ी कबो खाई ना सकते। अबे साले गिन के खाए है। चला चुप रहा, झूठने भौकाल ना मारा, ठीक है? हम कबो ना मान सकी। का हो, का माजरा चलता है तो आज जने खियाए? अरे प्रधान जी, यहाँ नहीं भगत। हाँ। कहा था कल निरहू काका के तेरहिया में हम 20 पूड़ी खाए हैं, जौन हम विश्वास करे लायक हइये ना बा। अरे यार, तू 20 के बात करता, हम 30 पूड़ी खाए रहे यार। नहीं प्रधान जी, आपके बात मानब हम, आप खा सकत हैं। कहो, प्रधान जी 30 पूड़ी खा सकत हैं, ओका मानता, हम 20 पूड़ी खाए रहे, हमार काहे ना मानता? ना मानब भाई, प्रधान के मान सकित, काहे के जानता, हमार खड़ंजा पास भरन, प्रधान जी ओका खाए लेन, हमार कॉलोनी पास भरी, प्रधान जी ओका खाए लेन, और तो और दुआरे बिना नलका पास भरन, उहो खाए गेन। ई सब तो छोड़ा राजू, हमार लैट्रिनो खाए गेन। प्रधान जी हैं, कुछ भी कह सकत हैं ने, ठीक है? का हो? हाँ प्रधान जी। मतलब यार, तू हमका दुनिया भरे खिया बतावत आ, ई खा लेहन, उ खा लेहन, हाँ? जब पासे ना भरन तो कैसे हम खा लीन हो? अरे प्रधान जी, बिना पासे भए फोनवा हमरे लगा के रहन है कि पासबुक का पावा, पैसवा चढ़वाई लिया। अब देखा, हमका उल्टा सीधा ना पढ़ाओ, पहले एक काम कर, तू बहुत ज्यादा फिरिर फिरिर उड़ता, हम आप 500 रुपये जौन उधार ले रहा, ओका दे तुरंत। का प्रधान जी, अब ये रह गया? ये ना, हमार 500 भाई का भाई चाहिए बस। अरे भाई, कहाँ से दी बताओ ता, काम धंधा चलता नहीं ना। जब दिहाड़ी करे जाई थी, भगवान बरसे लागत हैं। और जौन आटे प्रधान जी जानते हैं, काम धंधा चलत नहीं ना, पैसा ना हो पावत है। जब कबो काम धंधा करब, आपके 500 रुपये दे देब। एक काम न करा। हाँ प्रधान जी। हमरे हियाँ काम चलता है, चला वहीं कमवा लगा दे। अरे लगभग एक महीना चले तो हाँ, अच्छी खासी कमाइयो होइए। चलो ठीक है प्रधान जी, चलते हैं। आवा, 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 तुरंत आवा। देखा, ई ईंटा देखत है ना? हाँ प्रधान जी, देखत है। एका ढोए ढोए ऊपर चढ़ावे के है। प्रधान जी, हम ई ना कह पाउब। काहे कहो? प्रधान जी, गोड़े से कमजोर है। गोड़े से कमजोर है? हाँ। अरे तो का हुआ, तोका कौन काम दी फिर यार हम? और कोनो काम हो कराए लेना, बहुत बढ़िया करी थी हम। एक काम करावा, दूसर काम है, बताई। चला। रेता देखत हा? हाँ प्रधान जी, देखत ही। एका सब चाल के, ओकरे बाद चाले के बाद ऊपर पहुँचावे के है। प्रधान जी, रेता न चाल पाउब हम। काहे कहो? प्रधान जी, करिहाँ से कमजोर है। कहो, तू सब चीज से कमजोर है यार, करबे का हो यार तू? चाहे जौन कराए ले प्रधान जी, सब काम बहुत बढ़िया करी थी हम। हाँ, तो कहत तो वही रेता चाल के ऊपर पहुँचावे के है, कहत कहीं न पाउब। हाँ, तो एकर न कह पाउब ना। तोसी कौन कमवे कराई? एक काम करा। हाँ प्रधान जी। ऊपर जौन आदमी काम करता है, तो उनका बैठ के देख तो सकत है, काम करता है कि नहीं? हाँ प्रधान जी, एक बहुत आराम से कर लेब हम। चला ठीक है। ठीक है प्रधान जी, चलते हैं। जा ऊपर जा। अरे यार भैया, अगर तोका कॉलोनी लेके है तो 20,000 रुपया दे के है। ए बिना कि जौन आटे बगैर ओका देहे पास ओस होए ना। का? अरे हम अपने जेबी में थोड़ी रखब यार। अरे हम तो ओमा से 2,000 रुपया लेत है, बाकी के सब जौन आटे बड़े बड़े अधिकारी लोग खाई जात हैं। हाँ, अब आपकी मर्जी है, अगर करई के है तो ठीक है, नहीं कोनो बात ना है। ठीक है। कहते प्रधान जी, काम होइ गया सब। हाँ, तो जा फिर ना। वो प्रधान जी कहते 500 रुपये दिहाड़िया दे देते हैं। 500 रुपये दिहाड़ी? हाँ। अरे तो यार, तू हमसे 500 लेहे ना रहा है। हाँ, प्रधान जी कहत है, आज वाली दिहाड़िया दे दे, बाकी एक महीना काम करब, कौनो हमसे काट लेंगे। ऐसा है भैया ना, 500 लेहे रहा और 500 की दिहाड़ी करे, हमारा तो हिसाब होइ गया बराबर और कल से काम बंद है। ई का बात है प्रधान जी, तू तो कहा कि एक महीना काम चली। अरे भैया, जितना लेबरवा ऊपर देखत है ना, ये सब उधारी वाले हैं। केउ 1000 लेहे हैं, केउ 2000 लेहे हैं, तो ऐसे ऐसे उधार इनके से हम बराबर कइ लेत ही। 2 दिन काम कराए लेत है, फिर ओकरे बाद उनका ठप कराए, दूसरे के पकड़ के लेके आई थे। समझत है कि ना? ऐसे ऐसे हमारा काम होइए, और हिसाबो बराबर होइए। हमका मुरम जानता है पैदा भा। बहुत हमरे कहती जी हालत। कहो, ए भैया, ए, थोड़ के हमू काटा राजू, हियत कम काटा था तू। ठीक है, ठीक है। अबे ठीक है, ठीक है, तोका देखा ना, ना पूरा मेड़वा काट के बढ़ा लेता है। का बढ़ा लेता है? नहीं तो का करता तू? तोरी काना में चश्मा लागत है, तब तो पूरा जे हमरे कहती लगा चला आवत है। एक बात बताई, बरसात के पानी से मेड़ कट गया है और मेड़ हम काटे नहीं, नहीं बता देते। मेड़ तू जौन काटत है ना, बताओ, का हो एक एक हाथ तू मेड़े काट देबे? कहाँ काट दी था एक एक हाथ? बहुत तो देखात ना का? या बाही मेड़ा है भैया, ये हरी पूरा हियाँ बांध दे बाटे, बताओ, बताओ। ढेर के दिमाग हमारा ना खराब करे, बता देता है। हमरो जिन खराब क्या, बता देता है। पता लागत सब यही मेड़वन तो होत तोरे सबके, खेतवन में तो कुछ होत ना है। अब एक फरुआ चला जिन, ना ठीक है ना, बता देता। कौन ठीक है, कौन ठीक है? तू ज्यादा अपने मन तो क्या कहते हैं? ए! हाँ, का करबे? होश में रह, बता देता है। ना, तोरी कान हम दारू ना पिए ही, ये जान ले। हाँ, हम दारू पे। का हुआ, तू दो जने ऐठी ऐठा करे है? कुछ ना यार प्रधान, ये मेड़वा हमरा कह दिया, ज्यादा कह दिया ना, तो हम छांटत रहे अपन। देख ले। देख ले प्रधान जी, के घुसोरे है। भाई देखा, मेड़ तो यार एह कैतिस कटा है हमू। तब अरे यार, प्रधान है भाई, जौन काटत है मेड़वा, जौन हमरे कैतिया बान्हे है, उ काटत है, ठीक है? हाँ, हाँ। अरे जौन बतावत है कि हरिस कटा बा। तू नहीं कैती बोले? पियऊ के खेत में बोतलें मिले और कुछ ना मिले प्रधान, जौन इतना बढ़िया हेरत है। ओकरे हिसाब से मेड़ याही पे आवे के चाही। ना, हियाँ ना आ जा, हियाँ, हियाँ। देखा, हम हियाँ बनवा दे। हम अन्याय ना बोलत ही, न्याय बोलत ही। अब हुआँ काहे कह दी भाई, जब आवत है पर बात काहे कह दी ओ पा बात। अखिए से देखात बा तोरे, कहाँ जाता है, कहाँ ना। ना, ए, हम मुँह सुना। ए, हाथ ना, मुँह देखा, बता देता ही। शांत रहो पहले। ना, हाथ तोड़ देब हम। शांत रहो। के तोहरे साथ बहुत आए, चला गए, चला, आप काम करा। देखा, एक काम कर, मेड़ का याही बान्हा भाई। काहे के बान्ही हो पा, काहे के बान्ही? अगर प्रधान के मानत हो तो ही बान्हा, समझत है कि नाहीं? ना, ओपा ना बने भाई। कैसे ना बने? ए प्रधान जी, जानता है, एकरे ही कुल मेड़वा फोत है, रह देना, एक लड़के बच्चा खाए भी ना मर जाएंगे, जानता है? हाँ, चला हमरे मेड़वा पर, तू बहुत दानवीर है ना। आई था ये बे। पहले मेड़ कटा। ए, मेड़ कटत कहे दिन बता दे। ए, आत्मा साले, तुम्हारा मेड़ कटा। सबका काट दिया तो। ए, काहे का झगड़ा करता है? ई मेड़ कटा कैसे कहे प्रधान जी? अरे हम ही प्रधान यार, एक गाँव के यार, हम जौन कहब वो होई, तोहरे से कहे होई। कवन तू प्रधान है, कवन तू प्रधान है, जौन एक तरफा एक बात करता है? काहे ना वही हो प्रधान? प्रधान हमरे भौजी है, तू ना है, ठीक है? अच्छा, ई तो साला पूरा यार हमारे बत्तीन गुल कई देता। रुका राम, उनका लिए कहो तो जौन एक तरफा बात करता है ना, बताई दे भाई। हाँ, हाँ, जा तो लिया के आओ, जा। जा, जौन आटा हमेशा अपने मेहरारू के दम पे जीतत रहे, आज प्रधान के मेहरारू के दम पे जीत ले। ई साला गा है, मेहरारुआ के हमरे बोलावे, हम लेखपाल साहब बोलाए ली। हाँ, बोलाए ले प्रधान, बता देते ही, न्याय करे, अन्याय ना करे, नहीं ठिकाए ना। हेलो। नमस्ते लेखपाल साहब। अरे सब एकदम बढ़िया है, आपके आशीर्वाद है। अरे तनी हमरे घर चला आवा, का एक ही विवाद होइ गया बाटे, उहे नापे जोखे के। हाँ ठीक है। का कहन प्रधान जी? अरे आवत हा, शांत रहा, जितना होइ सके भगतई के हम घुसरवाओ। नाहीं प्रधान जी, हमार जौन है उहे उतना हमका चाही बस, बाकी देख ले कितना काटे हैं, बतावा। ऐसे रहा दा का फोटो वोटो खींच ली। हाँ बिल्कुल। का हो? हाँ प्रधान जी। जब हम कहत ही यार, तोहार दू जने के हर साल यही मेड़े बिना झगड़ा होत है, तो यह पर पिल्लर गाड़ द्या यार, सब दिन के फुर्सत होइ जाए। अबकी गड़वाए देब ना प्रधान जी। हाँ। हम कहत ही तू घरे झगड़ा तो शांत कहीं ना पौते, तो इनका बेटा फैसला करे। काहे न करब भाई, मौजक प्रधान है, हम न करब तो के करे फैसला? प्रधान तू बाटे कि हम? नहीं, तू ही नहीं है। हाँ, तो जितना हम कहब उतना होई, ठीक बा? नहीं, जौन प्रधानी के थोड़ बहुत काम संभारत बाटे ना, लेके दे देब उनका। तू घरे बैठ के बर्तने मजब्या। अरे बर्तन नहीं, सब माजे बता बैठी। आवा देखा तवा मेड़ काट ले आओ के। इनके मेड़ गउआ रहा, हम देखे रहे। आ भाई, तू गउने से उतरू तो सीधा मेड़वा देखा, इनका आई रहू ना। ज्यादा ना हमार मूड खराब करे, बता देत ही, ठीक बा? नहीं तोड़ ताड़ के मैं ऐसा नहीं कह देब हम। अच्छा, शांत रहो। नमस्ते। नमस्ते प्रधान। केस बड़ा लेट कइ दे। अरे यार, रास्ता बहुत खराब है। कहो प्रधान। हाँ। ठीक है यार। अरे लेखपाल साहब, हमार मेहरारू है। कहो प्रधान, तू यार इतना करिया है, ये इतना गोर, ये कहाँ तोहका मिल गई? अरे यार, मिली नाहीं। हाँ? हमरे बाबू लहान है रिश्ता, तब मिल गई। तू तो यार लेखपाल साहब हमारा बेइज्जती करता है। तो का बात यह है यहाँ हो? बात यही है, या भगत के खेत या बाटे ई वाला। हाँ। और वो कैती आटे चोन्हर के खेत। अच्छा। अब भगत मेड़ काटत है, यही बताई दे कि मेड़ यह है कहाँ नाप के बस। चलो ठीक है, तो नपिन जाए। हाँ। दोनों जने भाई भाई हैं? नाहीं, पट्टीदारी चाचा पीती के हैं। कहो, काहे के लड़त है यार जमीनी बरे? हम कहते ऊपर लाद के ले जावे मुड़वा पर से। अरे लेखपाल साहब, लाद के न ले जाब, इनका समझे के चाही। आए दिन जौन आटे चार अंगूर मेड़े छांटे रही हैं। हाँ, तोहरी कान। अब फालतू बोले जी ना। अरे, एमो सुना भाई, फैसला सब होइए, मरे के बाद जमीन यहीं रह जाए, दोनों ने ऊपर चला जावे, समझे? चार चार अंगूर में तो सब कटत मारत है यही में यार। नाहीं, ये लग जइहें। अब फालतू बोला जिन, काटत तू है कि हम? ए चुन्नर। हम कहते जब तू बांधे बाटे तबे तो ये काटत बाटेन। हाँ लेखपाल साहब। ये सगरा पकड़ा। पकड़ ली। कहो मत चिंता है, काम कर, यहीं नाप लेंगे। हाँ, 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 रोडवा पे नाप के निशान लगाए दें। ये कहते दे उनका लग जाए। ले वो लग जाए। जितना इनकर है उतना तोहरो चाही ना। हाँ, हाँ, प्रधान जी। पकड़ा। एक बात सुना। लग जा मेड़े के लगे, वो मेड़े के लगे जा। हियाँ नपा त जिन देखा, जाए घरे बर्तन माजा, समझती है कि नाहीं? बर्तन माजे के ड्यूटी तो है, ठीक बा? ये काहे बतावत है? को प्रधान बर्तन धोवत है? अरे कबो कभार जैसे मेहररुआ मेहंदी उहंदी लगाए रहा तो धोए पर जात लेखपाल साहेब। अच्छा। चलिन जाऊ। अब नपत करा लेब तो जाब हम। लइ जा मेड़े के, लइ जा मेड़े के। ठीक है, जा, जा तू जा, नहीं तरफ रहा, वह साला लीपत है। अरे प्रधान हेमू आवा यार, आपे घरे समझाओ उसे। हाँ यार पीछे चला बस, लगावा। देखा, कै बिस्सा है इनके? इम लगावा चिन्ह। चिन्ह लगावा। रुक जा, फरुआ ला ली तो। देखा प्रधान। चला। कै कड़ी और जाए? छह कड़ी और जाए नापा। छह कड़ी नापा हो। छह कड़ी नापा हो। अरे यार, कुछ जानबो करत है। अरे, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, या ले। हाँ, तो ये धरा। झगड़ा करे कई देन हन के बस। अरे, अगर हम पढ़े होइत ना, तबे तक हमहू लेखपाल होई। चल रे। हाँ, ठीक। बगल हो। ई होई गया। अरे, देखा था, एक लाठा सीधे हमरे के भूल दे हैं यार। अरे, पहले नपज देबे। इनके कहती जा हो। चल, जा, तू जा अपने तरफ से। जात ही। देख के जाया। ए, ये सगरा पूरा छह कड़ी नापा। और आगे जा, मेड़वा पे। मेड़े से लगावा पूरा ना। बस। बस, चला, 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 रखा, रखा, रखा। आवा। हाँ, प्रधान लगा दे। यह सब करबे करी थे, हम का करी, मौसम प्रधानो भाई झंडा है आदमी जान ले। छह कड़ी नापा। का दे प्रधान हम ही ना। अरे प्रधान हो, ले, ले, फरुआ ले, निशान लगावा, ले। तो प्रधान एक सब ना करतन, ठीक बा? यार जल्दी। ए, ना, ना, हाँ, हमका लागत पगल घंटीन। ले। प्रधान तोहरे ना जमत गाँव वाले का जमी। चला, यही पावत है। या देख ले, इतना यही मेड़ हम देखे रहे ना, हमका पता बा। अच्छा, शांति रहा पहले। को प्रधान जी। हाँ, लेखपाल साहब। ई जमीन कैसे इतना बचत ही है यार फिर? ओकर देखा, आप देखा। नवीन परती होए। तो नवीन परती जमीन है यार, सब रुका है। बताओ भाई। ए, लेखपाल साहब, नवीन परती ना बा, आजा बाबा बैनामा या। कवन बैनामा? फालतू बोले ना, तू पहले आया कि हम ही आए? हैं? बोले बैठा है। मतलब, एक लाठा तू साट ले आ, नवीन परती में एक लाठा ये साट ले आ, वही में आए दिन मेड़े बिना झगड़ा करत रहत जात है। एक काम कर प्रधान। हाँ, लेखपाल साहब। एकर इतना अपने नाम करा ले ने। अबहीं करा ले, ये प्रधान अपने नाम। तुरंत, तुरंत हमरे नाम कइ दे। कैसे करा लेंगे, बताओ, बताओ। चला, कचहरी आया हो, ये तो तोरे नाम हो ये। ए, लेखपाल साहब, हमका फिर से नपत करावे का, ई गलत है। अरे, हेमुरा। ई मानी न जाए यार। हेमुरा। ई मानी न जाए। काहे न मानी ना जाए? मान जाए। बड़का बना, हियाँ निशान लाग है तो है। हियाँ लाग है, लेकिन अब मेन चिहड्डा न तो हम मानब। हियाँ, हियाँ से मानब। कवन चिहड्डा? बाप चिहड्डा राती में उखाड़ के ना दूसरे खेते में गाड़ दे रहा है। हाँ, कहा साहब बाप बहुत शरीफ रहन है। हाँ। चौहद्दी वाला चिहड्डा न तो तब मान हो ना, जैसन बा वैसे रहे। ए भगत, पहले हेमू सुने। जो नाप देने ही मान रहे, समझे कि नहीं? हाँ, लेखपाल नापे यहाँ कौन हुआ? गाँव का जौन आटे नेता नूती ना नापे यहाँ। हाँ, तो पास टाइम ना रहे, हम ना पावत रहा बार। आज तो के हम बोलाए, तो का हम बोलाए, ए? बताओ। अरे, ज्यादा गरमा जिन। इतना नवीन परती से जोत ले आया, वो मेरे बिना झगड़ा कराता है दोनों। चला, अरे, और बोलाए ले प्रधान का, और बोलाए ले। कचहरी आया, काम होई। हाँ, ठीक है, हमरे नाम करा, बीच में हम आइया तो से झगड़ा कैसे करी है? अरे, और तो का बीच में आया। चला, ठीक है। हाँ। चाहे गोली चलाओ को, चाहे लाठी, हियाँ केहू आवे ना देबी। का? त गोली चलाओगे? चाहे जवन चलावे पड़ जाए। खटका दबावे सीखे यहाँ। अरे प्रधान जी, खटका दबावे ना सीखे, लेकिन गोलियां फेंक के तो मार सकी थी। तो बस उहे कांचन के गोली मारी सकत है, ये भी ना कि बहुत बेईमानी करत रहा गोली खेल। ए प्रधान, कम बोला, तोरी खान घर के बर्तन ना धो, ठीक है ना? मेहरारू जौन कहबे करबे, मेहरारू गुलाम। बस, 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 चाहे जौन बोलना, जमीनिया मिल जात या हमका तोरे से एक कल्ला दिया है। हाँ, हमरे नाम होए। का कहो, ए प्रधान, लेखपाल साहब तो गए। अरे, एका हम सरकारी चीज या, ले, ले, ले। नहीं, धरा। चला जाबे, दोबारा लौट के अउबे ना, इहो जमीनिया कब्जा कैले। समझे कि नहीं? का तही? हाँ। कचहरिये चली? कौन कचहरी? अरे, अगर अपने नाम करावे के बा ना। आज क्या हुआ? अपने नाम हम